ज्यादा बोलबा तो फिर छिकायो काहे ना तो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जब पैसवा ले लेहे अहा, तो एमा अब का करे के आयु है? धनवा लगाया हन, तो काटब न का, सब बेवकूफ समझा हा? बहुत चतुर समझा है। नोटवा गिन के जे जेबिया में धइ ली हुआ है। तो नहीं जानी कि अब छूट गवा। जब गर्ज रही है कि भैया हमें पैसा लाए कहूँ से दे दिया, तो लाए के दीन तब नहीं जानियो। ये दोनों बुढ़वा रोज सारे लड़ा करत ही। तोहरो गर्ज रही है, खेत हेरत रहा, कहूँ 10-5 बिस्सा, 2-4 बिस्सा पा जाए तो लगा ली। अभी थोड़ा है कि तोहरी हम जिंदगी भरे का तोका खेत दे दे यार। कहो तोहरे नाव पट्टा तक कीन नहीं, और जो सूदे के कहे ना मानबा, तो फिर जौने कुछ होए तौने होए। हम कहे तहा बुधई के बिटिया, आप चुप्पे बात ना करो, नहीं तो भाई हुरमार भूरा फाड़िए तोहार के ज्यादा देखी आए तोहरे तो। ए, रंगई की बिटिया, हम तोहरे हुरा के डराइत नहीं जानियो। तू करबा तू का? तू मारिन खाबे, हमार खेतवा छोड़ दे, जबरदस्ती लेबे। अब लगाया हम तो काटब। बिल्कुल नहीं। ज्यादा बोलबा तो फिर छिकायो काहे ना तो हो रहा, बहुत ज्यादा। भैया देखत है इनका खेत दीन है, हाँ। हीरा। अब इनका हम रुपया दे दी, अब ये इनका रुपया दीन तो हम आके रुपया खेत छोड़ दिए, आप रुपया ले अपने घर का जाए, इनका यह पदा है। खेतवा क्या है? खेतवा हमारा है। भैया हम इनका रुपया गर्ज रहे, जिनका हम रुपया दीन है, 50,000 रुपया। बता जबरदस्ती सरासर इनका है। दोनों लाठी के बल से खेत लेबे आप। जब खेत लगावा दे होती अरे है। कहूँ सड़क पर खेत लगा लिए सुनो, तू। सुनो, सुनो, लड़ो ना, लड़ो ना, लड़ो ना। कोई नहीं, ऐसा करो, समझ बोलियो, और झगड़ा लड़ाई में कुछ आए नाही। और इनके यहाँ जमीन, इनका खेती आए। हाँ। अब तू बोए ले आओ, हाँ। पैसा भी दे दे इनका। हाँ। तो ये जौन कही है वही हुए, मालिक खेते के यही है। झगड़ा लड़ाई खत्म करे के एक्के जरिया है कि अपन समझ बूझ के काम करो। समझौता एक्के बात पे हुए भैया। पैरा इनके है, धान हमारा है। धान लगाया हन, तो हमें धान चाहिए, पेड़ से हमें जरूरत नहीं ना। पेड़ से तुम्हें जरूरत नहीं ना? नहीं। तुम्हें धान चाहिए? धान चाहिए हमें। चला ठीक है, तुम्हें धान मिले। ठीक। ठीक है भैया, पेड़ हमारा है, तो बिहान हम काट काट के भैंसे खाओगे। जो धान होए तो अपन धान कटिए, हम इनका रोकब ना।